नमस्कार दोस्तों, कैसे हो आप सब? आशा करती हूँ आप लोग ठीक होंगे। तो आज सुनाएंगे बेटी सुहाग गीत। मैं कमेंट बताउते नाहीं कहाँ से सुनत हैं। तो कमेंट में बताइएगा कहाँ से सुन रहे हो, क्योंकि हम लोगों को भी ये होता है कि हमारी वीडियो कहाँ कहाँ तक पहुँचती है, कौन कौन भाई बहिनी, चाची माई, ताऊ, दादा बाबा लोग, सभी लोग बूढ़े से जवान तक सुनते हैं। छोटे छोटे बच्चे भी देहाती लोकगीत पसंद करते हैं, सुनते हैं। काहे से कि हमारे एक ठी भतीजिन है, उ कहत है, "बुआ, हम तोहरे वीडियो देखा।" हाँ, और का? तो कोई कोई बच्चे भी पसंद करते हैं कि हाँ, देहाती गीत। भाभी, आपके वीडियो। दीदी वाला वीडियो बढ़िया रहता ना, मुँह खूब देखी थी, तभी बतावत ही कि बढ़िया नहीं है। तो देखा, आप सब सुने तो एक पदे सुने, लेकिन बच्चे बूढ़े भी सुनते हैं। बात सही है। तो ये बहुत खुशी की बात है। तो चलिए सुनाते हैं। जिनकी उम्र होती है कार्टून देखने की, वो अगर देहाती गीत देखेंगे तो बहुत ही अच्छा लगेगा। अच्छा लगेगा। तो चलिए सुनाते हैं। सुनाते हैं। ये प्यारा सा सुहाग सोहर गीत। कुछ हकीकत ही है इनमें, सुनिए जरूर। अब बताइए कि इनमें कौन चीज हकीकत है, लास्ट तक सुनिए तबे समझ में आए इनमें। तो बहुत ही प्यारा है। बहुत प्यारा है। अमवा ही अमवा त सबरे बखानई, अरे अमवा ही अमवा त सब केउ बखानई, अरे पतिया का कौनो ना बखान रे लालनवा, अरे पतिया का कौनो ना बखान रे लालन। अब इतना बड़ा बड़ा आम जब मिले तो मनई आमे तो बखनिहैं कि हाँ, अमवा बहुत मीठ रहा है। मगर पेड़े क पाती केउ ना बखानत। पेड़े के ना बखनिहैं, बहुत पूछिहैं। आम खान कुसुली फेंक देन, ओकर पता नहीं है। आमे के बखान है कि आम खट्टा रहा कि मीठ रहा, अमवा नीक नहीं लाग। हाँ। आ ज्यादा नीक रहे त कहिहैं अमवा बहुत नीक रहा। नीक रहा, मीठ मीठ रहा एकदम, कलमी ना। अब पेड़े के ना पता करिहैं कि पेड़ लगाइस के, और का? ओका जियाइस के, पानी के देहिस, पानी के दिहिस, मेहनत के करिस। हाँ, ना पाती के बखान त बिल्कुलै न होए। पाती बखान केउ करबे नाहीं करत। केहू ना कहे, लेकिन देखा, हर चीज इम्पोर्टेंट है। यही गाना में सुनिए। यही गीत में सुनिएगा। हाँ, तो चलिए, बिना कलश मा बिना आमे के पाती लगाए शुभ नाही होत। आम तो बाद में आए, पहिले आमे का टेरी लगाई जाए, टेरी लगाई जाए। बंधनवार बने, तब जाए के शुभ होए। सही है। अरे अमवा ही अमवा त सबरे बखानई, अरे अमवा ही अमवा के सबरे बखानई, अरे पतिया का कौनो ना बखानई रे लालनवा, अरे पतिया के केहू ना बखानई रे लालनवा। जब तक पतिया कलश नहीं पहुँचई, अरे जब तक पतिया कलश नहीं पहुँचई, अरे तब तक शुभ नाही होई रे लालनवा, अरे तब तक शुभ नाही होई रे लालनवा। आए समझ में? और का समझ में आई गया। सबके आपन आपन किरदार है, सबके आपन आपन वजूद है, वजूद है। कि बिना हमरे काम ना चले। अब देखा आगे का का चीज है, केकइ केकइ बखान है, केकइ नाही है, केकइ इग्नोर कीन जाता है। तो चलिए, अरे दूधवा दहिया रामा सब जन बखानई, अरे दूधवा दहिया रामा सब जन बखानई, अरे गइया के गोबर ना बखानई रे लालनवा, अरे गइया के गोबर ना बखानई रे लालनवा। अब देखा, दूधे दही के मनई कहिहैं, दुधवा ज्यादा मीठ लागत है, गाई के आ कि भैंसी के आ? केकर आ दुधवा बड़ा मीठ लागत है। दूधेन से मजबूत होत ही मनई। भगवानों के सत्यनारायण के कथा सुना त गइया के दूध लागत है, लेकिन गोबरे के कौनो बखान नाई बा। लेकिन गोबरौ के आपन आपन महत्व है। महत्व है। हर चीज के आपन महत्व है। गइया के गोबर के हमा देखा का महत्व है, देखा गइया के गोबरा का कहत है। का कहत है, सुनिए ध्यान से। तो ध्यान से सुनिएगा। अरे दूधवा दहिया रामा सब केहू बखानई, अरे दूधवा दहिया रामा सब जन बखानई, अरे गइया के गोबर ना बखानई रे लालनवा, अरे गइया के गोबर ना बखानई रे लालनवा। जब तक गोबरा मड़वना ना लीपई हो, जब तक गोबरा से मड़वना ना लीपई, अरे तब तक शुभ नाही होई रे लालनवा, अरे तब तक शुभ नाही होई रे लालनवा। देखू, हाँ दीदी, समझी। जब तक गइया के गोबरे से माड़व नहीं लिपात है, तब तक शुभ के काम शुरू नहीं होत है। पहिले मनई कहत ही, कलश गोठ ला, माड़व लीप डावा, गइया के गोबर ले आवा, भैंसी के चलत नाही। लीपत लीपत तो सही है दीदी, कलसो बिना गोबरे के शुभ नाय माना जात। कलसा गइया के गोबर से कलसा गोठात है। तो गोबर का मनई इग्नोर कइ देत ही, दूधन दही का मनई बखान करत ही, लेकिन गोबरौ के आपन आपन बखान है। बखान है। कि जब तक गोबरा से मड़वना न लिपाए, तब तक शुभ नहीं। कबो ई ना सोचे के चाही कि ई चीज होए से, ई चीज से फायदा ना है। सब चीज अपने अपने चीज के आपन आपन महत्व है। महत्व है। अरे बेटा ही बेटा रामा सब केहू बखानई, अरे बेटा ही बेटा रामा सब केहू बखानई। दादी, अम्मा, ताऊ, चाचा जितना जने होइहैं, सबका चाही कि हमरे भतीज होइ जाए, हमरे बेटवा होइ जाए, हमरे नाती होइ जाए। लेकिन बिटिया का केहू ना करत। केहू ना बखानबई करे, ना बिटिया केहू मांगबई करे। सही है। हाँ, होइ गएन जहजुजबी केहू होइ गएन कि हमका बिटिया के शौक है, अनाहित सब कहिहैं हमका बेटवा के शौक है। और ई ना जनतन कि आज अब कलयुग लागा है, बेटवो अब ना पूछिन तो बिटियन हाथ ना लगावत। हाँ, बिटिया का आपन आपन वजूद है, आपन शौक है, आपन महत्व है। जितना दर्द बिटिया के होए ना, उतना बेटवा के दर्द कभो ना हो, जितना पतोहू के होए। जितना बिटिया कइ देइहैं, उतना बेटवा तो कमाए में जुटि जइहैं। अब बिटिया है तो बिटिया के दर्द रहत है कि हम आपन महतारी बाप छोड़ के आए, जितना जे छोड़त है उही के दर्द होत है। अब बेटवन तो कभो अपने माई बाप छोड़ते नहीं, तो कहाँ से दर्द होए? तो चलिए, अरे बेटा ही बेटा रामा सब केहू बखानई, अरे बेटा ही बेटा रामा सब केहू बखानई, अरे बिटिया के केहू ना बखानई रे लालनवा, अरे बिटिया के केहू ना बखानई रे लालनवा। जब तक बेटी मड़ाए नाही पहुँचई, अरे जब तक बेटी मड़ाए नाही पहुँचई, अरे तब तक बेटवा कुंवारा रे लालनवा, अरे तब तक बेटवा अधूरा रे लालनवा। अब देखा, जब तक बिटिया मड़ाए नहीं पहुँचाए, तब तक जौन बराती में दुल्हा आया है, वो अधूरा माना जात है। सही है। जब बिटिया एह कैती के बिटिया से, ओह कैती के दुल्हा से बियाह गठबंधन न होए, तब तक शादी बियाह अधूरी नहीं है। अधूरा माना जाए। मनई उनका कुंवार कहिहैं, कुंवार मीन्स अधूरा होत है। सही है। जब तक बिटिया मड़ौना नाही पहुँचई, अरे जब तक बिटिया मड़ौना नाही पहुँचई, अरे तब तक बेटवा कुंवार रे लालनवा, अरे तब तक बेटवा अधूरा रे लालनवा। अब देखा, सही बात या, बिटियो के अपन महत्व है, बिटिया के दर्जा आजकल अब मिलत है, धीरे धीरे मिल गया है, ऐसी बात नहीं है। तो चलिए। ई ना कहते कि हर बेटवा गलत है। हाँ। ई चीज ना कहती, केउ गलत ना समझिए ई चीज के, कुछ लड़के ऐसा हैं। हाँ, काहे से कि एमा गलत मान बैठी हैं कि दीदी सब केहू ऐसे नहीं होते, तो बात सही है, हमहू मानता है कि सब वैसे पाँचों अंगुरी बराबर यह है ना, यह बिटिया एक जैसी पाँचों अंगुरी बराबर नहीं है। तो देखा, यह छोट यह है, यहू छोट यह है, ऐसी छोट यह है, तई है, तो ई लंबी है। जरूरी नहीं है कि पाँचों सब वैसे यहाँ बेटवा, बहुत बेटवा ऐसा परा है, माई बाप के कितना सेवा करत ही, सब करत ही। अब बहुत बिटिया हाँ तो माई बाप के सेवा नहीं करती, तो जरूरी नहीं है कि सब बिटिया करबे करत ही। हाँ, तो केउ ई ना सोचिहैं कि केउ बिटिया या बेटवा का हम सबे कहत है। काहे से कि एक दिन हम गाना गीत गाए रहे हैं, ननद भौजाई नोक झोंक, तो हमा केहू ई कहे रहा कि दीदी आप भी तो किसी की ननद होंगी। तो बतिया तो सही है या कि हमहू केहू के ननद होबे। सही बात है। लेकिन बस यही है कि सब ननद वह तरह नहीं होती, ना सब भौजाई वह तरह। सोच एक जैसे ना हो। हाँ। सबसे बड़ी बात सोच के है। सोच अपन अपन सोच या अपन अपन संस्कार है, जौन पला बढ़ा हाँ, जौने संस्कार में वही जब बड़ा होत ही तो वही संस्कार, वही आदत पड़ी रहा जात है। कभो बिटिया बेटवा में भेदभाव ना करे के चाही। कौनो चीज में सबके अपन अपन महत्व है, सबके अपन अपन जरूरत है। जैसे दीदी आजकल है ना कि बिटियन कोनो बेटवन से कम ना आए हैं। हाँ। तो यही बिना बिटियो के इज्जत करब सिखावें और बेटवो को इज्जत करब सिखावें कि एक दूसरे की इज्जत करे के चाही। एक दूसरे के पूरक हैं। जब तक अब बेटवा केतना तहार कहा थी बिटिया ना पैदा होए, बेटवा हमरे पाँच ठी होए तब चले। बेटवा तोहार पाँच ठी यहाँ त बिना पतोहिया आए तोहार बेटौना पूरो त न होए। केहू के बिटिया दई है। केहू के बिटिया आजकल ई जमाना होइ गया है कि दुल्हा जौन बेटवा अहा, बेटवा के बाप, बेटवा के माई दुलहिन हेरत अहा, केहू हमरे बेटौना का दुलहिन बताए देता त ठीक रहा। ई जनसंख्या का कमी आ, बिटिया का कमी आ, नाहीं त बिटिया के बाप हेरत रहन बर कि हमरे बिटिया कौनो अच्छा बर मिल जाए, लेकिन आजकल बेटवा के बाप हेरत अहा कि हमरे बेटवा कौनो अच्छी दुलहिन मिल जाए। मिल जाए। सही है, सही बात आ दीदी। अब जमाना बदल गया। अब जमाना बदल गया है, बिटिया के बाप बर हेरे नहीं जात हैं, घरे बैठत हैं, घरे बैठे उनका बर मिलत है, नात रिश्तेदार हैं, फोने में बताए देन, वैसे बताए देन कि हुआँ एक ठी दुल्हा है, गएन पसंद आए, पसंद आए, ना, ना करके बेटवा के बाप चला आवत है कि हमरे बिटिया के जोड़े नाही है। अब पहिले यह रहत रहा है तो बिटिया बेटवा के बाप कैसो रहा है, घर दुआर बना रहा है कि न बना रहा है, बिटिया के बाप कह के चला आवत रहा है। इंसान का ई याद रखे के चाही, बेटवन के और बिटियन के दोनों जने के, कि माई बाप जितना मुश्किल से अपने लड़कियन के पालत हैं, बस वो माई बाप जान सकत हैं वो चीज। लड़कियन के का, लड़कियन के हर चीज की सुख सुविधा मनई दे देता है, तो मनई वो चीज ना समझता है। बिटिया के बाप सब दिन कमात है, सिर्फ एक दिन बिना, बराती का खवावे बिना, दहेज दे बिना। आ जेतना होइ सकत दोनम पाव अब केहू नहीं पूजत है। जब पूजत रहन तब पूजत रहन, अब सब सोचत ही कि अपने बिटिया का पाई का दे दे। तो दहेज के मगवैया मनई अबे वहाँ कि हमका कार चाही, मोटरसाइकिल चाही, मोटरसाइकिल न दे पाए तो हमका बुलेट जरूरे चाही, नहीं मुँह फुलाए के वही खिचड़ी बैठ जावे, गर्ज पड़े तो मनावा। ई सब गलत बात या। तो चलिए दोस्तों, गीत गौनाई आगे होत रहे, होबो करे। आप सभी को बात बकतही कैसे लगी? बुरा माने वाली बात नहीं है एमा। ई सच्चाई है। ई सच्चाई है। सच्चाई है। आजकल का सच्चाई चलती है। तो चलिए दोस्तों, मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार दोस्तों, कैसे हो आप सब? आशा करती हूँ आप लोग ठीक होंगे। तो आज सुनाएंगे आप सभी को प्यारा सा दर्द भरा बेटी विदाई गीत। विदाई गीत सुनिएगा और बताइएगा कैसा लगा। बिटिया के विदाई होत गया है तो बिटिया का हालत का है? बिटिया के विदाई में पहला नंबर तो महतारी के सबसे ज्यादा दुख रहा था। महतारी के रातिन से दुख रहा था कि आज मनई भले ढोल नगाड़ा, बैंड बाजा, गाजा बाजत है, डीजे बाजत है, लेकिन अब सवेरे हमार बिटिया हमरे अंगने से चली जइहें तो हमार का हालत बीते। अब विदाई, बिटिया के विदाई में पहला नंबर तो विदाई होता ही मान, पता नहीं कौन ऐसी चीज होइ जात है कि केहू रुका नहीं चाहत कि हाँ, अच्छा नहीं लागत तो रुकिहैं का? ई होत है कि अब बिटिया चली गई, सारा खुशी बिटिया के साथे चली जात है। तो बिटिया के माई शाम की देखा तो केहू बचबे नहीं करता है। बिटिया के माई अकेल रह जात है। लेकिन ऐसा केहू का आप सब चाचा, दादा, नानी, माई, चाची लोग जे सुनत हो, जहाँ भी बिटिया के बियाहे में जा, सारा रिश्तेदार भले चला जाए, लेकिन ओह बिटिया के हियाँ जरूर रहा कि हाँ, जेकरे के हियाँ बिटिया के विदाई भया है। काहे से कि अच्छा नहीं लागत, केहू केहू रहत है तो थोड़ा अच्छा लागत है। आ सम्हारे बिना महतारी का खासकर। चलिए, आजकल केहू के समय नहीं है कि हुआँ रुक जाए, सब कहा दी भैया चलत है। सही है। बिटिया के महतारी करबे का करे, कहिहैं चला बहिनी, और का बताई। हमरे काहे से कि उनका खुद बहुत बड़ी बात है, बहुत बड़ी बात यह है। तो चलिए सुनाते हैं विदाई गीत, बहुत ही दर्द भरा है, आखिरी तक सुनिएगा। बिटिया के विदाई में भैया माई बाप जौन रोवत ही रोबे करत ही, भाई जौन रोवत ही रोबे करत ही, ओसे ज्यादा गाँव वाले रोई गाँव वाले रोई देते। काहे से कि वो बिटिया लाडली रहत है, आरी बगल का गाँव देश का घरहूँ का। चलिए सुना। सभवा बैठी रोवई बेटी के बाबा, अरे सभवा बैठी रोवई बेटी के बाबा, अरे माया आंगनवा के बीचे रे लालनवा, अरे माया आंगनवा के बीचे रे लालनवा। डोलिया पकड़ी रोवई भैया बीरनवा, अरे डोलिया पकड़ी रोवई भैया बीरनवा, अरे आजु बहिनी जइहैं ससुराल रे लालनवा, अरे आजु बहिनी जइहैं ससुराल रे लालनवा। बाहिया पकड़ी बहिनी भैया समझावई, अरे बाहिया पकड़ी बहिनी भैया समझावई, अरे सुना भैया अरज हमार रे लालनवा, अरे सुना भैया अरज हमार रे लालनवा। जाऊ ना भैया मोरे जननी बचन जब सुनले बिरनवा, अरे मड़वे मा गिरई मुरझाई रे ललनवा, अरे मड़वे में गिरई मुरझाई रे ललनवा। पनिया का छिटा दई बोलावली बहिनिया, अरे पनिया का छिटा दई बोलावली बहिनिया, अरे होई गई बिदैया का जून रे ललनवा, अरे होई गई बिदैया के जून रे ललनवा। बहिनी पकड़ी भैया रोवन लागे, अरे बहिनी पकड़ी भैया रोवन लागे, अरे आजु बहिनी कइ दिहु सुनसान रे ललनवा, अरे मोरा अंगना होई गा सुनसान रे ललनवा, अरे हमरा के कइलू अकेला रे ललनवा, अरे हमरा के कइलू अकेला रे ललनवा। ससुरे के देसवा मा बजली बधैया, अरे ससुरे के देसवा में बजै सहनैया, अरे नैहरे मा भय अंधियार रे ललनवा, अरे नैहरे में भय अंधियार रे ललनवा। बेटी के जातई बाबा लइहैं बहुरिया, अरे हमरा के जातई बाबा लइहैं बहुरिया, अरे फिरी होइहैं घर गुलजार रे ललनवा, अरे फिरी होइहैं घर गुलजार रे ललनवा। अरे सभवा बैठी रोवै बेटी के बाबा, अरे सभवा बैठी रोवै बेटी के बाबा, अरे माया अंगनवा के बीच रे ललनवा, अरे माया अंगनवा के बीच रे ललनवा। तो दोस्तों, ये प्यारा सा दर्द भरा गीत आप सभी को कैसा लगा, कमेंट में जरूर बताना दोस्तों। गाते गाते आंसू भर जाता है, लेकिन क्या करें, बेटी की विदाई वैसे होबे करती है, सबै का सुधि आवत है, लेकिन क्या करें, गांव की रीत रिवाज। ये जन्म जन्मांतर से चला आया है, यही रीत रिवाज है कि बिटिया आपन नीक सुख बिटिया मनई लई जात है, करेजा के टुकड़ा, जौन जेका पाल पोस के छोटन से बड़े तक बड़े लाड प्यार से पाल पोस के ओका दूसरे के हाथे, अजनबी के हाथे केहू आपन एक ठी सामान दूसरे के देवा पसंद नहीं करते कि आपन एक ठी सामान लावा हम दूसरे के दे दी, उधार दे देइहैं कि ओका मांगे के ऊ रहे कि हाँ, आज नहीं तो कल मिल जाए, लेकिन बिटिया उधार केहू नहीं देत। बिटिया अपन जिगर के टुकड़ा मनई दे देत ही, एक अनजान इंसान के हाथ में सौंप देत ही कि जा, लई जा, लेकिन हमरे बिटिया का, ओह दिन बिटिया के बाप के दर्द देखा तो ओकर दुल्हा समझ सकत है, जे समझवैया है वही समझ सकत है, सब नहीं समझते। तो चलिए, ये रीति रिवाज है। दीदी थोड़ा नर्वस हो गई हैं। बिटिया के विदाई गावत गावत पता नहीं इनके बिटिया हाँ वह याद कैले होइहैं कि अपन विदाई याद आई जात है। हमहू का अपन विदाई याद आवत है, लेकिन का करी भैया, यह रीति रिवाज है। ससुरे तबहिन को होए, अब तो जाई थी तो कही थी, "मम्मी जाते ही अपने घरे।" कहिए, "होई गए अपन घर?" कही थी, "हाँ, जहाँ हेर के कही दे, यह हुए अपन घर।" तो चलिए दोस्तों, मिलते हैं अगले वीडियो में। तब तलक दीदी के चली चुप कराई। नमस्ते, बाय बाय। ज्यादा निकल नहीं पावत है आवाज, तो चलिए मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार।